अरे सुनी हो, बैठी ना रहो, बैठी ना रहो, उनको घुरवाए आन है। चलो कम से कम आयो तो, बतायो तो कि वे सभी आवत हो। ओ भैया झिनकन, हाँ, बच्चा हमार ले जाओ, हाँ, पीढ़ा उढ़ा उठा ले जाओ, लगाओ जाए। हाँ, ले जाओ, उठा लेके जाओ। धरी था बड़की अम्मा, तू ज्यादा बोला ना करो, बात जान लो। हाँ, धरी तो ये है का, ये इतना पीढ़ा लदा दी हुआ है घंटा भरे। ठीक है, अपने हिसाब से देखो सुनो, ठीक है, और आवाज तेज ना किहो। अरे नाही, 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 हमका काहे फुर्सत मिली? अरे हमहू जो चाह ले कि चार मेहरुअन बिच्चा बैठ के और तई मनसा अपन पूर कर ले तो पूर करे दिया हो तू मालिक। हियाँ देखे रहो, उनका सबका खाए पिए में कोनो दिक्कत ना हो, ठीक है? बाद में गाय के शौक पूर कर ली हो। वहाँ 14-15 दिन के लगन है। तिलकिया से ब्याह बिचवा में यहाँ 14-15 दिन के समय है नहीं, उमा खूब गायो। हाँ, नहीं उनका हम ताकी, उनके कवर गिनी बैठ कर। अरे अपना लाग जाते हो, परसों खवाई लेते हो। हाँ, तू रहते हो झिनकन नहाते, खबरी लाल भैया के बुला लेते हो। नहीं, आज सब जिम्मेदारी हमरे खोपड़ी भी। बाद में गाय बजाए ली हो, ठीक है? हम चली थे द्वारे अब। जाओ मामला करो जाए, हियाँ हम हन, हम हन, हमार झिनकन है। भैया झिनकन, हाँ, लगा दियो पीढ़ा बच्चा। बढ़िया दही दही फटाक फटाक, बड़की अम्मा सब काम कर ले भैया, सब काम कर ले भाई। वे बड़की अम्मा सब गावे वाली आई गई। गाओ बहिनी। हाँ, कब गई है? अरे अब गाओ। जाए जो पहुँचे जनक जी के द्वारे, अड़हल के रहे है फुलवारी। हाँ, सीता बड़ी भाग रही हो लुटावन। हाँ, सब निपटा रहा था। सब उनका है। हाँ, महादेव का सब कृपा। जौन वो चाहे तो उन्हें होत है। आई गए हो। हाँ, आई गए। आवा जाए, आवा जाए, आवा जाए। हाँ, आओ, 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 आओ। हाँ भैया, आई गए, आई गए। आवा जाए तिवारी जी, आवा जाए, आवा जाए, आवा जाए। अरे, खूब दुख दुख दियो। हाँ। कोई का सब इंतजाम? चौका तैयार है। हाँ, कह दे जाए। जाए बैठे, हाँ भैया, जाओ सबे बैठो जाए। तू सबे चलो, तू सबे चलो, हाँ। चलो सबे। जाओ हो लुटावन। हाँ, जाओ, जाओ, अंगना में जाओ। ओ दादा, दादा हो। अरे उनका तो का पटौता नहीं, जल्दी से बढ़िया खवाई दे, हमको तो छुट्टी पाई। तू सबे जाओ, अंगना कौन निकलो। हाँ, जाओ, जाओ, हाँ, तैयार है, चप्पल निकालो, जाओ, खाओ, जाओ। हाँ, आवा जाए, आवा जाए, सबे बैठा जाए। आए के सबे, हाँ, हम तो बहुत तो इंतजार करे थे, जब मैं ये इनके तो होए पड़ी। बैठो, हाँ, बैठो, बैठो। बैठो, तू बैठो, हाँ, सबे बैठो। भैया झिनकन। आप आओ, हाँ, तिवारी, हाँ, बैठो, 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 हाँ, बैठो, यहाँ बैठो, पूजा जी। गलत तो नहीं कही गई कनौलाल भैया। बड़ी भाग्य है, हाँ, बड़ी भाग्य है, सबे यह कोई गवा हो, हाँ। अब जाए की निधरक बा। जे खाए लायक है, ते अंगना में पहुँच गा, जे नाई खाए लायक रहा, तो दू तीन जने हुआँ स्कूल में बैठा है। अरे बड़ी कटऊ नीक नीक परसो, हाँ, अड़ा दिया बो। ठीक से पानी डारो बच्चा, हाँ, पानी डार दिए हैं। वाह रे चाची लोग पहले गरियावे लागी। अभी इनका खलवो नहीं पड़ता, पहले गारी पावे लागी। नहीं, नहीं, ठीक है, तो तुम्हें गारी खाओ। अब जाओ, धीरे से पूड़ी उठाए लो परसो, ओकरे बाद सब्जी परसो, साग बना है, साग ले आओ, सब कुछ ले आओ, दियो। बड़े भागशाली होत हवे मनई जे अंगना में बेदी पर बैठ के तिलक चढ़ाए के बाद खात हैं, बरात करत हैं, लड़का दुल्हा बनत है, ई सब बड़े भाग से होत। हाँ, तो वहाँ ई जौन मंगल गीत होत है, गारी होत ही, ई सब सुनई पड़त है। सुने रहो बच्चा हमार और खाए रहो। जो बढ़िया सब्जी खाओ, वाह, काटे रहो बढ़िया, तो बढ़िया बना हो, एक बार जान लियो। हाँ, सब चाहे हो ना आपन समझ के, हाँ, जौन इच्छा होई तौन मांग ली हो। तो कहो, "जल्दी आ जाओ दादा, मेहरुए गरियावत ही है," सोच के उठ पड़ो। ए भैया, तू ठाड़ हो, देख लियो, अंदर व्यवस्था सब होत ही, खात पियत हो सबे। ओ झिनकनवा, भैया, तैयारी होई गए सब? का बा दादा, परिचित तो है? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। नहीं, नहीं, ठीक है। काहे इतना हड़बड़ान हो, काहे जल्दी आए हो? हाँ, फिर देखो कब तुका मौका मिले आवे का। हमका एक ठो सलाह दियो। ई एक एक जन के गोड़ तो धरे जाई ना पाइब हम। लड़का के हमरे फोन आई गए रहा उनके फैक्ट्री से, उनका जाब जरूरी रहा, वो चला गए। अब जब तो छोट बहिन आए, उनका खाए के रहा नहीं, तो वो तो गए। बहुत जगह देखा है कि बड़ा भाई छोट बहिन के खात रही है। हाँ, नाती रहा, तो ओका अपने साथे वो लेके चला गए। एक गाड़ी जा चुकी है, एक गाड़ी पर जितने जने रहे, उतने जने बचल है। खाए पी लिए या गाड़ी भरे खान हम लोग निकल जाब। तो हम अगट्ठा रुपया दे देबे, कौनो बेचा तो नहीं बतवाई था। तूसे पूछी था कनौलाल भैया, सही सही बात बताओ, अगट्ठा रुपया दे दे, ये आपन अपने भाई पटीदारी में जस पाया है, तब ये है, हमसे का मतलब? अरे, ई का कहा थो देवारी? कोई के दिए धन हुआ था? तू भी नहीं क्यों दादा, रिश्तेदारी बनी गए, एक दूसरे के दुख सुख जाना जाई, और तुम्हारे घर के बिटिया आई, सबका पोए पोए रोटी खवाई, और हम सब खाए पी कर डकारा। ऐसा ज्यादा और का देबो? ये हमार भाग्य है कि तोहरे अस रिश्तेदार पाए। तोहरे घर के बिटिया ये घर में आई और मजनू लाल के जीवन संगनी बनी, मजनू लाल के साथे अपन जीवन बिताई, मजनू लाल ओका खुशहाल राखे, वो मजनू लाल का खुश राखे। बस हमरे तोहरे लिए और का है? लड़कन बच्चन के बियाह गौन हो जाए, घर में बहुरिया आवे, नीक नीक रहे, पूरे परिवार का चलावे के जाने, पूरे परिवार का समझे के जाने, सास ससुर का सम्मान करे के जाने, और का चाहिए? हे लुटावन, देवारी जौन कहा थो, बार ध्यान दियो, कोई बात कहीं ध्यान दियो, जहाँ जस पाया हो तो हिसाब किताब जोड़ जाड़ के बताओ। अगट्ठा भैया ले लियो, और जस पाए रहे हो अपने भाई पटीदारी तब लिहो दी हो। पाया है, नहीं पाया है, ऐसा मतलब ना रखो। आपके जौन श्रद्धा हो, हाँ, जौन आपके श्रद्धा हो, जौन आप देवे से हो, ओका दे दियो। हाँ, हम आपसे कुछ कहे ना पाइबे। हाँ, ना अभी तक कहा है और ना आगे हम कहा। मेहरुआ बिटिया लड़के, बूढ़ जवान, यहका जस चाही तस दिहो लिहो, ये हम निपटाए ना पाइबे, हम को अति दिए। जो तोहरे हुआ है, जो श्रद्धा हुआ तोहार, तवन दियो। बताए रहो रुपया पैसा। यही पाए हम टूटा कर आया, हम सब मेर पैसा है हमरे लगे। 50 का अलग, 200 नोट अलग, 100 रुपया का अलग, 10-10 का अलग, सब रुपया है, सब कराए धराए तब चले रहा। ऐसे नहीं है। ऐसे, हे लक्ष्मी महारानी, बिटिया बियाह है, देख पर खर्च तो करही पड़त है। हमका तो सबसे नीक यह लाग कि भैया कौनो दहेज नहीं मांग्यो तू सभे। हाँ, लुटावन भैया, कौनो दहेज नहीं मांग्यो, ई बड़ा अच्छा किहो। अरे तिवारी जी, राजा होइ गए, राजा। तोहरे रिश्तेदार पाए के हम वैसे राजा होइ गए। और हमका का चाहिए? हमका तो बहुत गाली देते हो, हमका बहुत दे देते हो। वो का हम कितना दिन चले? जौने बिटी में ब्याहवा करता, वहाँ ये घर का स्वर्ग बनाई दे। दहेज मांग के का करी? कितना दिन दहेज लेके चटते हम? और जौन दे देते हो तू, तू धरा रहा था बड़े, टूटत फूटत का। वही के दिए धन होता है, होता है वाली भैया। गलत कही था लुटावा। सही कहा था कनौलाल भैया, सही कहा था। लियो यही मतलब निपटायो, जौन 4-6 हजार हमरे लगे है, तवन दिए दी था। और का चाहिए, जौन मिला तौन बहुत है, बहुत है। हम तू एक होई गवा गा, हाँ, एक रिश्तेदार होई गवा गा, सुखे दुखे हम तोरे, तू हमरे, और का चाहिए? देखो, जब तोहरे अटाई जुरा है, जौन तोहरे हुआ है, हाँ, हम नहीं चाहिए कि तू हमरे खातिर निकियाए जाओ, हमरे खातिर बिकाए जाओ, हाँ। वो रिश्तेदार का से रिश्तेदारी मजबूरी है, वो का अवस्था व्यवस्था ना समझ पावे। गलत कही था। जाओ लियो, जाओ। तू इन हाथ बढ़ाओ, ले लो, बड़ा बड़कवाओ। तिवारी भैया, इन्हें का दे दियो। हाँ, दे दो, धरे रहो, बाद में आप सब निपटावा जाए, पहले इनका सबका विदा कर दिया। नहीं मानता तो नहीं है। उसका आई तो। हाँ, लियो। आशीर्वाद दियो, आशीर्वाद दियो। जे खाए ते हित, जे ना खाए ते परम हित। बहुत बढ़िया, हाँ, खा रहा हूँ। और वही लड़कियाँ खाए ले हुए तो उनका कह दो बहरिया आया। अब चली चला हुआ है। खाए भी आए, तुरंत उनका सबका पठाई था। ठीक है? पानी वानी बताओ, कोनो चीज की दिक्कत हो तुरंत बताओ। लुटावन, घर ले था। जब ये कोई तो नहीं हो। हाँ। ठीक है, रखो, हम का देख ले, वो सब खाए पी भी हुए, ठीक है? और तिवारी भैया देर होती है, वो नहीं करे। हाँ। ओकर बाद में हम सब आपन काम धंधा निपटावा जाए। ठीक है? का भवा हो? हाँ। भैया खाए पी भी सबे? खाए भैया देखत नहीं हो, हाथ धोवत है। धोए लो भैया छिनकर। हाँ, सबके हाथ धोए दो बच्चा हमार। हाँ, काहे इतना हड़बड़ान हो देवारी? हाथ वाथ धोए के भैया सबे निकरो आराम से, तोहार इंतजार करत है। हाँ, तिवारी जी खाली है कि इन्हीं के सब, हाँ, निकरो भैया, निकरो, इन्हीं सबका एक इंतजार करत। और कोई खाए वाला तो नहीं रहेगा, तो तू सबे अब खाओ पियो। तिवारी जी का हम छोड़ के आई थे, तो ओकरे बाद में हमहू सबे दुइ कौर भोजन कर ले। जौन दिए ले रहा दीन नहीं। जौन उनके आटा जोरा जौन देख रहा तो दीन ही। पाई के नगद होइगा। हाँ, और हम स्कूली गए ना, हमका पहले बैग में से निकाल अंगूठी पकड़ाए दीन। अंगूठी तोहार हम धरे हैं। अरे दादा, यह करम, कम से कम अब बताया होता हो। अरे हमरे खुशी ठिकाना न रहेगा, पाई गए ना अंगूठिया हम। ना, अंगूठी तोहार मिल गई तुमका, जौन खातिर तू परेशान नहीं। तो अंगूठी अब्बे पहिर ली। हाँ, दुपौवा अंगूठी पाई गई हुआ। जीव जुड़ाएगा हमारी सुनता ही खान। चलो कम से कम ही खुशखबरी दी होता हो। तिवारी के लड़का होते तो हियाँ होते तोरे हाथ में देते। और तिवारी कहेन हम एक एक मनई से मिल ना पइबे। हाँ, हम उतना चलू नहीं पाई था, हमका ये सब काम हम इकट्ठे जौन हमरे है अटा जोरा तो हम दे देब। ओ दुलहिन बच्चा हमार सबे गाया रहो। हाँ, गाय डारो दादा, तक तू सबे बिना खाए जायो ना। बड़े खुशी के दिन है, मजनू लाल के तिलकी मा दूध पे वो हमका अंगूठी मिली। हे झिनकन भैया, हाँ, तू खाई लियो, तोहर दादा खाई लियो सबे, हाँ, अभी पीढ़ा हटायो ना। तो ठीक है, ये सब इंतजाम कराओ, हम उनका सबका छोड़ के और कन्हूलाल भाई का कह दी भोजन खातिर चौका पर आवे तैयारी बनावे, ठीक है? जाओ, जाओ, हाँ, देखो जाए, और हाँ, ले आओ उन्हों का, दादो का कह दो वो खाए, या काम करो बच्चा हमार। का बताओ तू, का बताओ तू? जहाँ अतरा सब की हो बच्चा हमार, तई पथरिया उठाए के, हाँ, उठाए के पथरिया पिछोरवा बहाए दियो बच्चा हमार, और क्या है, कैसा कही? जिनका तोरे पथरी उठावे आया है, ये काम करो, सोच समझ के बोले, बात ठीक से की है, बात जान लो। यो देखो, ये बताओ, ये पथरी उठावे आया, वो पथरी उठावे आया है। का कहा थो मरी कटाओ, का तू ना बाही है? का उठाए तोरे पथरी को ठेका लिखा है, दादा कह दो तो उठावे, नहीं तो तू उठाए बाबू। ये एक एक बतावे लगी। हाँ। सबसे ज्यादा हमका पैसा दवाए, बात जान लो। सबसे ज्यादा दवाए बहाए देते। मिली, दिया तू का बच्चा। हाँ, लिहो। अब हम जान लिहन, तोहार जौन पैलगुआ में जौन हिस्सा रहा, वो तो मिलबे करी, पतरी उठवाई अलग से दिया तू का। दिया बच्चा ना दिया तो का करब? अभी 13-14 दिन हमका जरूरत ही तोहार सब। हम बहाए दीते, पतरी बहाए दीते। जाओ बहाए आओ मरी कटाऊ। हाँ, जाओ, जाओ। हाँ, ले जाओ धीरे धीरे। एक बात याद रखो, बहाए तो दी, लेकिन पैसा हमका दियो, ज्यादा दवाए, एक बात जान लो। अगर ज्यादा पैसा ना दवाई, तो जहाँ पतरी बहाए में हुआ तो उठा लेके आए, तो मुड़े भाई में का जान लियो कि तो पैसा दवाए दियो बस, जाए दवाए दी। अतरा नीक गावत हो तू सब है दादा। हाँ, हमहू तोरे सबके साथे बैठी। हाँ, दुई तीन कड़ी हमहू गाइत पुरवाई, तो हमका दोसर जिम्मेदारी सौंप दीन गए है। गाए रहो बच्चा तू सब है। हाँ, बंद न की हो। टाइम से सोई वही लइका आ जायो, और टाइम से बारात चलायो। तू जन से बताए जैसे तू अगुआ हो, और इनका सब करे धरे। नहीं, नहीं, बात सही कहा, तो सौकेरे आवा जाई। हाँ, सौकेरे आवा जाई। कौनो चीज के चिंता ना रखो। हाँ। शराबी आदमी के, दारू पिए वाले आदमी के बारात न लायो, या का पहिले बताया जाई था, जाने ना हो लुटावल। अरे, ई सब चिंता ना करो, बराती जे अइहें तो एकदम ढंग के अइहें। हाँ, कौनो वहाँ एक तो, हाँ, हम यही मेर बटोरबे ना करबे। या लिया हम। वहाँ एक्को शराबी आने दिखाई पड़ी है, एका जान लियो। हाँ, भैया, तोहार जिम्मेदारी है, शराबी कबाबी आदमी न लाजो। हाँ, कोई दिखाई ना पड़ी, चिंता बिल्कुल ना करो। हाँ, सोटियावे लग पाए हुए हम। हाँ, यहाँ गाड़ी बैठे ना दिया, ऐसा बनाई समूह खुदे दूरी बनाए रखी था। यह का टेंशन ना लियो, समय से आए जाब, समय से तोहरे द्वारे अब आए जाब, समय से हमार बरतिया आए जइहें, समय से द्वारे चार हो जाई, समय से बर विदाई हो जाई, वो का चिंता ना करो। वो सब कन्हूलाल भाई हैं, हम हन और हमरे गाँव मइहाँ है, सभे जे, सभे मिलके मैनेज कर लेबे। हमसे जवन भूल चूक होई गए, वही वहका क्षमा किहो, दूर जन से कही था। हाँ, क्षमा किहो, बेजार ना हो, बेजार ना हो, जाओ, जाओ। चिंता ना करा जाए तिवारी जी, आप जावा जाए। हाँ, आपका यात्रा मंगलमय हो। हाँ, ठीक है, ठीक है, जावा जाए, जावा जाए। चलो भैया, आओ चली। हाँ, चलो। उठाओ, जाओ, कहीं थोड़ी दूर छोड़ आओ। हाँ, जाओ।